अच्छा, ताजमहल के बनाए रहन? ताजमहल बनाए रहे मिस्त्री ने। तोका भिखारी के बनाइस? स्त्री ने। अरे यार, हम भैया एक का डबल कइ सकी थे। अब आज 2000 रुपया दे, देखा पट से ना ओकर चार कइ दीन, बताया। हाँ, तो ई बतावा, हम तोसी केतना उधार ली रहे करे पहिले? 2000। 2000 ऊ रहन है। हाँ। और 2000 ई होई गे। हाँ। दुइनो मिला के केतना होए? चार। 4000। हाँ, हाँ। अब होई गे कि ना 4000? होई गे। कहत है गोड़ कइ के चला आवा, ठीक बा? अबे को तो छुछुआ जाए घर ले, लील गाह के ना कूदत चला जाता। कोर बालिक बा तो इनके गोड़े ना उठत बाटे। हाँ, का बा? का ना होई, कोर बालिक बाटे। हाँ, कोर तो बालिन देबे, लेकिन एक ही बात तोसी पूछवइया रहे। का पूछवइया बाटे, पूछा। अच्छा, ई बतावा, जुदाई फिल्म देखे है? जुदाई? हाँ, देखे तो ही। ओहमा गजब ना, ओकर मेहररुआ जौन आटे अनिल कपूर का 2 करोड़ में बेच दे रहत ना। हाँ। अच्छा, ई बतावा, अबहीं तोहका हमका बेचे के पड़ जाए, बेच देबू? तू पागल है का? करे तो हमका इतना मयात है। वो 2 करोड़ में बेचे रही, हम तोहका 5 करोड़ में बेच देब। पगलाइ गया का, हैं? मतलब उन्हों ज्यादा लालची बाटू तू। लालची नाहीं, तू कोनो काम के हइयो ना बाटा ना। और एक बात सुन ले। का? आज हमार पार्सल आवत बा। हाँ, तो? तो 2000 के आ। तो का करी? तो 2000 रुपया दे दे, और का करबे? अरे, हियाँ जेबी में 200 रुपया है, ये नहीं ना, मुँह डोलावत यहाँ 2000 का। तोरे ना जेबी में ऐसे कटी चमन्नी न रहे, ठीक बा? जब जब हमका जरूरत पड़े, तब तब तोरे 1 रुपया रहत ना है। अगर आज हमका 2000 रुपया ना मिले, अगर हमार पार्सल लौट के चला गा, तो तोका हम घर में रहा ना देब, यो जान ला। खाना पानी ना देब तोका कुछ। और ऊपर से खूनबो करब हम कि तो जाए के लेके आया 2000 रुपया। पाई गइन बहाना, अब चला जाए, और हम चली बारी कर ले। ओए छोटे, छोटे, उठ पहले। का भैया, न दिने में सोवे देत है यार, न रतिये में तू। खाते है ना, जौन भैंसिया बेचे रहे 50,000 रुपये का, ले जा बैंक में डाल दे। यार भैया, सब जौन आटे काम हमइन का अढ़ाई देत है यार, अपनो का करता है, जाके जमा कर दे, हम ना जाबे, बताओ। यार, हम जल्दी में भैया, ससुरारी जाता ही, हुआँ बूढ़ा से राज में लड़ाई हो गया है। अरे तो लड़ाई हो गया, का करी हम, अरे बताओ। जाता ही सुलही बढ़ाई करवाओ हम। हियाँ रोज घरे में जौन भौजी कूटत ही, उनका जौन आटे सलाई बलाई कहीं ना पावता, हुआँ जाता ससुरारी में आटे सलाई बलाई करे। अरे यार, हमें पकड़ा, समझत ना है तू, हमका जाब जरूरी है, बूढ़ा हमरे फोन के रहे। जा। हमरे आवे के पहले तक एका जमा कर दिया, सूद कइ के। ठीक है, कइ दे भैया, ना विश्वास हो जा, एक बात करे आप। अरे विश्वास है, लेकिन ई सोवत जिन रहा, ठीक है ना? हाँ। हाँ, तू जा हुआँ, हम जाते, ठीक? ठीक है। बताओ, अपना जौन एको काम न करे, काम इनके सब बढ़ाई देंगे। रात में जौन आटे धान रखा है, यही पानी लाग रहा है। का भैया चोन्हर, का हाल है? ठीक है भैया, मच्छर का बताई। अरे यार साला, हम एक चीज ना समझ पावत ही। आई का हुआ यार? पता नहीं कौन सालन कह के मर गए कि मेहरारू के हाथे में पैसा धई दा लाई के, तो जौन आटे घर में लक्ष्मी आवत ही, बरकत होत है। हाँ। वो तो सारन कह के मर गए, लेकिन हम अपने मेहरारू के हाथे में लाई के पैसा धई देइत है ना, तो साला हमरे घर में पार्सल पे पार्सल आवत है। बतिया सही कहत है, मेहरारू होती लबलबाई, उनके जौन आटे ना, जैसे उनके पेटे में बात ना पचत ना, वैसे उनके हाथे में रुपया ना टिकत। हाँ, वही चीजिया ना। हाँ। कहो, पैसा वैसा मार ले आया। का बताई यार भाई, हमरे भाई करा जौन आटे भैंसिया बेचे रहे, तो उहे पैसवा देहे, यहाँ जात रहे का बैंक में जमा करे। अरे भैया, बैंक में जमा करबे तोहका कितना ब्याज मिले? अरे तब जौन मिले, मिले, हमका का पता, नहीं भाई करा देख रेख करत हन भाई, ले जाई जमा कर दी, नहीं जानत नहीं ना, बहुत रद्दी मनई है। अरे यार, हम भैया एक का डबल कइ सकी थे। नहीं, नहीं, तोहरे बाती में अब तो ना हो। अब भाई जौन आटे फंसाए लेबे, ऐसे हम ना 1 रुपया ना देब, हमारे आइयो ना भाई, हमरे भैया काटे। अरे यार भाई, ना भरोसा है कोनो बात नहीं ना, पूरा गौना में लगभग लगभग सब ठिया कइ दी नहीं, समझा? अब आज 2000 रुपया दे, देखा पट से ना ओकर चार कइ दी बताया। साला 2000 मांगत है, का पता अब की सही कहत होए। अब भाई ना भरोसा हो, कौनो बात नाहीं, चली आगे देखी। अरे नाहीं, रुका। हाँ। और पक्का 4000 कइ दे जौन आटे। अरे हमरे भाई 4000 होइ जाए यार। ले, हमरे भाई कर पैसा यार, आड़ बाड़ ना करा बिल्कुल। देखा? हाँ। एक, दुई, तीन, चार। हाँ, हाँ। 504 नोट देहा। हाँ, तो होइ गया ना 2000। हाँ, तो ई बतावा, हम तोसी केतना उधार ली रहे करे पहिले? 2000। 2000 ऊ रहन है। हाँ। और 2000 ई होइ गए। हाँ। दुइनो मिला के केतना होए? चार। 4000। हाँ, हाँ। अब होइ गए कि ना 4000? होइ गए। हाँ, तो जान ले, हम 4000 तोसी उधार ले ली। ए, ए, सुना, ई सब लंठाई ना चले, बताओ, बताई, ये नहीं, तुम्हारा पैसा देत बताई जो ना था। अरे यार, बतिया तो सुनबे यार। अरे। 2000 के डबल भाई, 4000 यार, तू बताओ ता। अरे नहीं, इस तरह नहीं चाहिए, बताओ ता भाई, यो कौन जो ना ते कर्जा ले लेता, अब एमा जो ना 50,000 पूरा गिन के दे रहे हैं भैया, मेरे 2000 कम हो गया, तो हम ना, हमका मरिए पिटिए, एक काम करो, हमारा पैसा दे। जरूरी है यार राजू, गांव भर में सब खिया कई दिन है डबल यार, अब तुहिन बचा रहा यार। अरे नहीं, तू रह जा भैया, होता है जौन सहूर है ना। अरे यार, लाई ला यार भाई, एक घंटा में। एक घंटा में एक साल का पैसा लेन जौन अबे तक दे न पाए, एक घंटा में दे चला। का बताई, जितना सारे रहिए देश के ना, हम इनका मिलिए उल्टा सीधा काम करे वाले। बेटा लग जाए जमा कर आई, ना जौन अटे भाकर हम इनका होलिए। ए, रुका यार। अरे, रुक बे। अरे, रुक बे, कल्लू। अरे, कल्लू यार, चीन्हत है तोका। हाँ, कल्लू तो वही। कैसे तो भिखारी बन गई? अरे यार, हम चाहे जैसे बन गए हो, वैसे तोसी का मतलब है यार? अच्छा, समझ गए, तोरे जांगर तो है ना, मेहनत के कमा धमाई के सोचे बे तनी भिखारी बन जाई, ए दुआरे दुआरे फिर लहा लेबे। अरे तो बोला कि ना मार देबे एक लोटा भाई, मूड़ फूट जे, बता देत ही। तो काहे बिना भिखारी बना साले, अच्छा खासा घर दुआर तो है। अरे तो घर दुआर अच्छा खासा, भिखारी ना बन सके, कमा ना सके हम? तो भिखारी बन कमाबे? तो और का, लाओ तू हम दे पहले। लो हमान दी। अरे और का? चला ठीक है, हम तोका भीख देब। हाँ। लेकिन हमरे सवाल का जवाब दे लेबे तो। हाँ, चला ठीक है, तू पूछा। अच्छा, ताजमहल के बनाए रहन? ताजमहल बनाए रहे मिस्त्री ने। तोका भिखारी के बनाइस? स्त्री ने। हाँ, सही जवाब, बिल्कुल। हाँ, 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 लावा फिर दिया। देत ही यार। लेकिन यार, केहू चर्चा जिन करे आए। लेकिन यार, खुल्ला ना है भाई। अरे, खुल्ला ना, नहीं दे यार। भाई, केहू चर्चा जिन करे आए। असल में बहुत बेइज्जती होत है ना। ले, 20 ले ले, तीन पर्ची के दे देत ही। अरे यार, 20 रुपया में का गरमाई यार, अगर नोट गिरावा उहे बढ़िया से संझा कहीं, ताकि हमारा कुछ चली जाए। चला, शाम को मिले, हम खर्चा कर दे। अरे, जब हम गाँव थोड़ी आओ, हम बताए बैठा है। अरे, बजरिया में तो रहबे। बाजार में रहा। हाँ, मांग के इकट्ठा कह रहा, शाम के मिलब, दू जने आधा आधा मिला के मारे हो। ठीक है। सही, सही, आजकल लौंडेरिन के सारन के जांगर ना आया तनिको। बतावा ले सारन भीख मांगा अपना भरी जवानी में। चोन्हरवा रे, ए चोन्हरवा पानी लेके आओ। सारन। ले भाई, ये पानी पी ले। बहुत गर्मी है ना। कहत ही? का? कल्लुआ? अरे कल्लुआ सारे पूछा जिन भैया, का बताई हम। चला इतना रद्दी, इतना रद्दी निकल गया ना, ओकरे सारे बात करे कितना ढंग है, हम ओकरे बात में फंस जाई, हम जानी ना पाई। जौन तू 50,000 रुपये दे रहे ना भैया, हम 2000 रुपया साला जौन आते बहला फुसला के लेके चला गवा। ससुर के नाती 2000 रुपया कटाई दो। साला नहीं को काम ना बताओ जाते हैं ना, वो काम पता ना रहा हमका। साले वो भीख मांगता है घूम घूम के कुल। भीख मांगता है? हाँ, मिला रहा ना भाई। वही सर्व कम में भिखारी बन जाओ, बे सबेरवा सही रहा ना। और करे तो ये बताओ, तो कह रहे बैंक में जमा करे के, तो कल लोग दे दू 2000 रुपया। ना, ना, नहीं, और 48,000 बैंक में जमा करके रसीदिये तोरे पेटीएम रखे। 48,000, 48,000, 2000 रुपया दे उठाला, नालायक। अब कहें तो जौन आटे तहार लौटा देबे। अब हमका का पता साहब जौन आटे। तो का पता कब तोरे दिमाग होए रे? हैं? दिमाग में गोबर भरा तोरे? नहीं यार भैया, अच्छा ही बताओ, छोड़ा, 2000 रुपया हम कैसे लाके दे दे? ये बताओ, तोरे बूढ़ा हर एक सांस ये चलती है? ये चलती है, का जानता हूँ, मर गई रही का? अरे झगड़ा कर रहे हैं आपस में। अच्छा, मुँह फुलौगल। हाँ। अच्छा, हम तो सोचे जो ना मैटर गंभीर है तबे तू गा। मैटर गंभीर है। कहो, भौजी के लिया गया तो का करे, ना लिया गया तो घरे बाटी। का लिया जाई? जानते हैं तो उनका लिया गया तो 2 दिन टिक जाइए। हम के जाते 1 घंटा में समझाए चला हुए। अच्छा, एकर मतलब तबे जो ना बताए के ना करे। उनका थोड़ी बताओ ना, काफी हम लिया चला। रही का तो हमसे तीन दाँय पूछी यार कि तोरे भैया कहाँ गए, भैया कहाँ गए? हम बता दिन बजरिया कहाँ घूमे। का करती हैं, सोवत होइहैं भाई। सोवत नाहीं ना, पता ना जो ना तो हंसिया ले रही हैं और इतना बड़ा बांस के डंडा, उहे छोलत ओलत रही हैं, ऐसे ऐसे करत रही हैं। अरे चली देखी ना। हाँ, हाँ, देखा नाहीं, बरसे तोहरे ऊपर आ। ये भौजी ना वहीं जान जाए, एकदम का बताई हम, इनका देख ले तो हमारे जो ना तो एक एक सूती खून घट जात है। अपने आप का बड़का नवाबिन समझाते। भैया के दबा के रखे हो ना, दबा के रखो, हमका दबाओ जिनिन बताई देता ही तू। केसो भाई, बड़ा गरमान है साहब। अब का बताई यार, यार जो ना ते भैया हमरे भैंस बेचे रहेन हैं। हाँ। और वो भैंसिया पा रही भौजी नैहरे में। हाँ। होमा के यार 2000 रुपये जान ले यार, हम गलती से खर्चा कर दीन। भाई जो ना हमका घरइन में ना हिले देती यहाँ हो। अरे ऐसे मजाक करें और चला। ना पागल है, मजाक करे के बात करता है तू। जवन बांस के डंडा ले मारे बैठी है भाई, ये तो भाग ना होइत ना, अबे तक गोड़ा वोड़ा टूट गया हो सब एकदम। कहो। हाँ, अब जान ले भाई, तू बतावा यार, पता ना कौने पापिन के धरती पे जो ना हम जन्म ले ली। अब बतावा, भगवान जौन चीज बनाए हुई है एकदम सोच समझ के बनाए हुई है कि नहीं? वो तो है ही है यार। अब भगवान देखा दुनिया बनाए हैं। हाँ। इहो सोचे समझे हुई है। हाँ। इंसान बनाए हैं। वो सोचे समझे हुई हैं। हाँ, अब बतावा जब तू भगवान हमका गरीब बनाए है, अब कुछ सोचे समझ के जो ना हमका गरीब बनाए कि नहीं? और कहीं नहीं, हम जो ना तो कोनो अमीर के घरे में ठेल दे होते बढ़िया पे बैठे ताकर नौकर चाकर लगा रहते, जौन चीज मांगी सब आवत रहत है। सही कहा था हो। सही कहते कि ना? अब बतावा कहीं जो ना तू दिन भर घरे में बैठे रहता है, ना जाए परदेस कमा अमीर बना। अब हम कहा था जो ना तो यार, जब भगवान हमरे बारे में कुछ सोच समझ के जो ना तो करे होइहैं ना, तब गरीब ही नहीं, हमहू जो ना तो अमीर होई गए होई तबे तक। लेकिन तोरे भौजी तनिक सही न कहा थी, जब से इतना बड़ा हो गया, घरे में बैठा, चल के परदेस कमा धमा, हम तो कमाए 20,000 रुपया महीना उठाइत है। सब सारे तहू एकदम पापी है, ये जान ले, तहू एकदम पापी है। अब तू सबके मिल के हमका कहा था भगवान के खिलाफ जाए क्या? बताओ, हम भगवान के खिलाफ जाई? पता लग जो ना थे, आज हम भगवान के खिलाफ चला गए, भगवान सराप दे देंगे, यहीं भस्म हो जात सारे, कुछ कर ना पाऊ गया तू सब। चाहे जौन करा, तू बैठा रहा भैया घरे, हम जाब कमा धमा। हाँ, जाते ना, यहाँ ज्ञान दे, बता, बता। आज जेकरे पैसा नाहीं ना, उहो जियत है, जेकरे पैसा बा, उहो जियत है। तो ऐसे बढ़िया हमरे पैसे ना बा, उहे ठीक है, हम कतौ न जाबे।